हियाँ छिंदरप्पन करत यह जंगलवा मा। बड़ा छिनारा करत यह, एका त हम बताउब जाइके इनके बाप से। हे भगवान हो। आवे जानू, हमरे रहाइश नहीं होती है। देख, आजे प्यार करेन, आजे हमार जवनिया पूरा चाट लिहे जानू। अरे तो का भा, आवा जानू। छोड़ा नहीं, हमरे बाबू घरे देख लिहे तो फिर हमार चुतरवो लाल कर दिहे। छोड़ा, हमका जाए देते, नहीं तो हमरे मम्मी पापा हेरत होइहें। अरे चुप रहा तू, केउ ना हेरत होए तोका। और का, अपनो तो हियाँ आए के घूमत टहरत रहत ही, हमका केउ हेरत ना होए। अरे तुहू तो रोज घसिया छोले आवत हू। जाए देते, नहीं तो केहू देख जाए तो बहुत बड़ी मुसीबत खड़ी हो जाए। कुछ ना होए। आज हमका छोड़ दे करेजा, नहीं अगर आज ना छोड़बे तो आजे मजा मरबे। अगर आज छोड़ देबे तो हम तोहका रोज रोज मजा देब। ठीक बा जानू जा, लेकिन आपन नंबरवा दे दे। चल नंबर बा 9192, बाकी सब तेरे गांड में। जा हो करेजा, तू ऐसी बात कर, तो हमार खोपड़ी सनकत, मैं पटक के तोका रेल देबे कि तू आपन सही सही नंबर बतावा। अच्छा ले जानू, सही सही नंबर लिखा, 9136 तमाम 032। होइ गया जानू। ठीक है। अच्छा जानू, अब जात ही, अब तुम जा अपने घरे। ठीक है जानू, I love you. आराम से जाओ, ठीक? बतावा ले, घरे से खैंची खुरपी लाई के निकरा थी, आए के हियाँ लौंडा से बैठ के हियाँ बकचोदी पेलत यहाँ। इनका अबे छीमी है यहाँ, इनके जवनिया बलबलाए के चढ़ी है। बतावा ले, हियाँ घनघोर जंगल के नारे में चाहे इनका पटक के कहूँ हीन रेलिन दे। जात ही आज रघुनाथ से बताउब इनका, जौन इनके जवानी बलबलात है ना।